गयो। हे मलकिन, तुहे कहन ना छोला के सब्जी और पूड़ी बनाई दियो, तो तू ई कुल का बनाई दियो है? दाल भात और सूखी सब्जी। जाओ भला भय नहीं के, छोला के सब्जी खाए पेट में गैस बनाए लिए थे कि नाही? और सूखी सब्जी बनान बा, लड़कन का सुबेरे टिफिन में दिए के रहा था, तो काव दे दिए भाई छोला के सब्जी? मम्मी रे, हम जाइत बाटे स्कूले कहियन, लाओ पैसा दे दे। अरे बिटिया, संहर होई गयो कॉलेज जाए खातिर, बोलो केतना पैसा चाही? हे अम्मा, ज्यादा नाही, 500 रुपया चाही, दे दियो। और कैंटीन में हमें पार्टी दिए के अपने सखी लोग का, आज हमरे नंबर बाटे, हमरे सखी लोग सब पार्टी मांगे थी, तो हम कहें ठीक है बहिनी, दे दिए भाई, अम्मा 500 रुपया दे दे। अरे बिटिया, 500 रुपया में का होई? कम से कम पार्टी दिए थी तो समोसे दियो कि समोसा में का होई? समोसा के साथे कम से कम कोल्ड ड्रिंक कियो दियो। रुको, हम दी थे पैसा। तू ही हमरे बिटिया के बिगाड़त हो जानियो, जब 500 मांगे थी तो 500 दियो, काहे खाली पैसा दिए थी? तू हमरे बीच में बोलो ना, जानियो कि नाही? केका खातिर कमात बाटे? हमरे लोग खातिर तो कमात बाटे हो। जितना मांगे थी बिटिया हमार, उतना पैसा दियो। देखो, बिटिया सयान होई गए बाटे, ये मेर खुल्ला खर्च ना करवाओ, शादी बियाह नाई करे का का, ओका खातिर नाई पैसा बटोरे के बाटे। पहले निहाय नाई है कि सब्जी पूड़ी खवा दियो, अब बहुत खर्चा लागत है। शादी में हम चाउमीन चाट कुल खवावे पड़ता है, तो सोचत हो अब हम कुल पैसा उड़ाए डारी। भाई, एक बिटिया और बाटे हमरे बड़के भैया के, बहुत शादी बियाह हम ही का करे बाटे। बड़के भैया तो दुनिया में है नहीं ना, बड़की भौजी बाटी हमरे, तो उन्हों तो देखा के कि तोहरे ही लोग का देखे के हमरे। सबके ठेका खाए हो शादी करावे का, जहाँ मन कही तहाँ करी है। लियो बिटिया पैसा, लेके जाओ, आराम से फैलाहरे में खाए, कौनो चीज की चिंता ना कियो। 5000 रुपया बाटे, अबही तोहार महतारी जिंदा है। ठीक है अम्मा, ठीक है, लाओ पैसा दे दे, पर्सी में रख ली थे। हाँ। ए बिटिया, जौन मन कही तौन तू, कौनो चीज के काम लागी तो हमसे कहियो। अबही तोहार महतारी जिंदा बाटे, जौलिक हम आए तुहे कौनो चीज की कमी ना आवे दिए। हेलो हमार बच्चा, ले जाओ पैसा, जितना मन कहे तितना उड़ाओ। और बिटिया पढ़ लिख जाई ना, कौनो ऊंचे पद पर होई जाई, डीएम एसडीएम, तो हमार नाम रोशन करी, नाम। यही मारा इतना पैसा कौड़ी दीत है। ऊंचे पोस्ट पर नाई कुल होई जाई। एक तो कपड़ा देखो कौन में पहनावत हूँ, आधा कट्टी। ई नाई की सूट सलवार पहनाई, बिटिया का बिगाड़त हूँ तू, बिटिया का। फिर बोले तो मुँह झौसऊ नहीं का, आजकल यही फैशन है कट्टी कट्टी के। सूट सलवार के फैशन नाई है, पुराने जमाना में यार नाई रह के बाटे अब जमाना। जौन आयो है हमका सिखावे। बताओ, हमरे बिटिया के बारे में उल्टा सीधा बोलत है। पढ़ लिख के देखो, हमार बिटिया एसडीएम ओसडीएम से नीचे न बनी, कौने पोस्ट पर चली जाती ही, समझो कि नाही? चाची, ए चाची, अब बोलो, का गोहरावत ही हमका? ए चाची, हमका थोड़े पैसा दे दो, कॉलेज के फीस भरे के बाटे ना चाची। हाँ बिटिया, हम दीत बाटे तुमका पैसा, कितना चाहिए पैसा तुमका? ए चाचा, हमका 2000 रुपया खाली चाही फीस भरे कहियन। काहे कहियन, अब हमरे महतारी बाप तो है नहीं, जौन हो तोहरे ही लोग हो, दे दियो, हम फीस भर दिए, तैयारी करित बाटे, कौनो बड़े पोस्ट पर होई जाब ना तो वापस कर दिए तोहार पैसा पूरा। हाँ, भतार काटो नहीं के, अपने महतारी बाप का खाए गए, हमरे लोग का खाबे है का? वैसे घर का खर्चा नहीं चलत है, 2000 रुपया तुम्हें कहाँ से दी? ए चाची, ऐसन काहे बोलत हो? कौन गलत बात है हम कह दिहन बाटे? खाली 2000 रुपया वे तो मांगेन है फीस दिए खरती। हमरे महतारी बाप जिंदा होते तो देते ना हमें पैसा ना। लेकिन यह मेर काहे बोलत हो चाची? गाँव गढ़ी में तो कहू रहा सबके सामने कि इनके खर्चा देखब, तो गाँव गढ़ी देखावे के मारा काहे के परा रहा? काहे कहन 20 बीघा खेत है, 10 तोहरे नामे है, 10 तोहरे चाचा के नामे बाटे। बियाह गवन कई के विदा कई दिया जाई, तो वो 10 बीघा हमरे लोग पाई जावा जाई, यही मारा काहे के परा रहा? काहे एह मेर करत ही ओकरे साथे, हाँ? एक तो 10 बीघा खेत ओकर अपने नामे कराए लिहू है, ओकरे बाद में हियाँ ना काहे नहीं ओका फीस दे, तू दे दे कहित बाटे। तू चुप्पे रहा, बहुत दयावान जौन बनत बाटे, 2000 दे दे, दे दे। इनके बाप दादा थोड़ो कमाए खम्मे दे गए रहे रुपया। जब तक जिंदा रहे दोनों जने, तब तक बहुत हुकुम चलावत रहे, कहा हम घर के पतुआ हुई, जेठान हुई, तोहार हमरे कहा मानो। ठीक भा, एक्सीडेंट में दोनों जने चला गए जवन। ए देखो, ई तो लागत बा हमार मेहररुआ पगलाई गई जैसे। हमार भैया भौजी कुल दइके चला गए, ओकरे बाद में ये जान परत बा पैसा न दिए फीस जमा करे हमरे भतीजिन का। लागत बा जैसे घर दुआरी मिटाए डाली, इतना समझदार हमार भतीजी बाटे, अभी ओकरे साथे जौन व्यवहार ही करत ही। का भुनुन भुनुन करत बाटे हो? जौन बोले को सामने बोलो, चुप्पे चुप्पे तो बोले हो ना। ई बताओ तू कि 10 बीघा खेत रहा ओका तो बेईमानी से अपने नामे कराए लिहू है, तो काहे नहीं ओका 2000 रुपया देती हूँ? अपने बिटिया के तो जुड़ते 5000 रुपया निकाल के दे दी हूँ, तो ओका दूसर के दिए जब खेत बाड़ी ले लिहू ओका? ओका कुल हम कुछ नहीं जानी थे, जाओ अब इन्हें दिए 2000 रुपया, अपने घर के खर्चा नहीं चलत है, इन्हें कानी कहाँ से दिए? हमरे अम्मा का काहे छीनी दियो भगवान, तू देखो हमरे चाचा चाची कवन मेर करत है हमरे साथे। चाचा तो चलो ठीक बाटे, लेकिन चाची हमरे साथे बहुत नाइंसाफी करत ही, बहुत नाइंसाफी करत ही। अरे रुक जा बिटिया, रुक जा, दी रहा पैसवा। तू बोलो, तुहे कही था तू जहाँ चुप्पे बैठा हो वहीं बैठा रहो। ज्यादा मोहाए के जरूरत नाई बाटे अपने भतीजी का, सौतेली है, सौतेली न रही। तू कौनो तोहार सगे बिटिया नाई हुए, अपने बिटिया के देखो जौन सग बाटे। हाँ, पता नाई कहाँ हमरे पप्पा चला गए, पता नाई। हे भगवान, अच्छे मनई का तू जल्दी बलाए लियत हो और बेकार मनई का छोड़ जात हो ई दुनिया में। घर के पूरा काम हमरे चाची हमहीं से करवावत ही। अब कहन कि दइ दियो चाची, फीस भर दी स्कूले के, लेकिन दिहिन नाई बाटे। अब हम कवन मेर पढ़े लिखे जाई? और जो पैसा ना भरब कॉलेज में तो हमका कॉलेज में बैठे न देहैं। हमारे इम्तिहान वाला है, एसडीएम बनबे हन, एसडीएम। हो देखो कौआ आया है, हे कौआ, तुम हमरे बप्पा हो का? इधर ताको, इधर ताको। तो खात बाटे बीन बीन दाना, हमरे बप्पा तो नाई आइगे हमरे सामने। कौन पता बप्पा ही हुए, कौआ के भेष धई के आए हुए। हे बप्पा, हमरे सौतेली चाची हमका बहुत दुख पहुँचावत हिन, हम कैसे रही बताओ? आज हमरे महतारी बाप जिंदा होते ना तो हमका इतने दुख मा देखते तो कब्बो खुश ना रहते। वही जौन हमरे चाची हई, ये हमका बहुत दुख दिया थी। हमार सपना रहा, हमरे बप्पा अम्मा का सपना रहा कि हमार बिटिया पढ़ लिख के एसडीएम बन जाए, लेकिन कौनी तरीके से हम पढ़ाई लिखाई करी? हे भगवान, कौनो मेर हमार मदद करो भगवान, हमका एसडीएम बने का, एसडीएम भगवान। का हुआ महारानी, अबहीं बुलुक कवे चुआवत हो? तोहार चौरा अबहीं नाई चुरा, कब खाना पानी बनी? अबहीं बुलुक कवे चुआई जाई? चाची, कौन मेर बनाई हम बताओ? चुअत बाटे, दिनों रात बरसत बाटे, कहन गैस भराई दियो, गैसो नाई भराई। गैस वैस भरावे खातिर हमरे पैसा नाई बाटे। कंडी उंडी पाथ के धरे हूँ ना, वही पे बनाओ। लकड़ी हुआ होई गए बाटे, आँची के किनारे धई दू, झुराई जाई, तौने संझा खाना बनावे लायक होई जाए। बहुत आई बाटे गैस चूल्हा बनावे वाली, तोहर बाप दादा नाई छोड़ के गए हैं गैस चूल्हा, जानियो। काहे तुम्हें गैस कितने के मिलत है? 1100-1200 का आवत है, कहाँ से पूर करब? हाँ, लकड़ी कंडा बनाओ। जैसे आपके इच्छा चाची, हम बनाए दी थे चूल्हा पे लकड़ी कंडा से, लेकिन गुस्सा ना करो हमारे चाची। लेकिन चाची, हमारी एक ठो मदद कई दियो, हमका पढ़े के है, हमारे माई दादा सपना रहा कि हम एसडीएम बनइहैं। चाची, हमार फीसिया भर दियो, हमका एसडीएम बने के बाटे, हम पढ़े जाए के कॉलेज। जौन कहबो चाची तौन कुल हम कई दियब, खानो बनाए दियब, गोरू बछरू देख लेबे, लेकिन हमार पढ़ैया न छोड़ाओ चाची, हमार पढ़ैया न छोड़ाओ चाची, हमका कौनो मेर एसडीएम बने के बाटे। अब तुम्हें बनाए दी थे आज हम एसडीएम, बहुत ही एसडीएम बनिए, फीस जमा करिए। तोहर बाप दादा छोड़ गए थे गट्ठर गट्ठर भर रुपया का, जो दई दी जमा करे का फीस? पाई मार के काम करो ना, तोहर आज बताई देबे, हाँ, जरते चले है मुँह में खरिए से देबे और गूंगी होई जाओ तू। के पटापट खाना परसो बनाई के, यक्को रुपया तुम्हें ना मिली, ना यक्को पैसा मिली, समझियो? का तो हमरे चाची कवन मेर बाटी, दुश्मन ही दुश्मन, ये मेर दुश्मनो न करत होइहैं जो मेर हमरे चाची करत ही। चाचो दुखी रहत है हमरे चाची से, लेकिन का करें, ऐसे हुआ तो है बिन महतारी बाप के बिटिया के साथ है। देखो हम कितना दियागा होई गए है। चुटकी भर सिनुर महंग भइले बाबा, चुनरी भई अनमोल। यही रे चुनरिया के करती बाबा, छोड़ब हम आपन देश। बाबा मोर दीन्हे है अन धन सोनमा, माई मोर दीन्हे पटोह। यही रे चुनरिया के खरती है बाबा, छोड़ब हम आपन देश। चुटकी भर सेनुरा महंग भइले बाबा, चुनरी भइल अनमोल। अपने चाची का खनवा दे आई, नाहीं तो अब मारे कूटे लगिहैं, के हमका बचाई? चाचो अब ड्यूटी चला जइहैं, बाद में चाची हमरे मरिहैं कुटिहैं, के जिम्मेदार बनी? ए पंडित जी, का टुकुर टुकुर ताकत बाटो? तुमसे कहित बाटे ना कि हमरे भतीजी खातिर कौनो रिश्ता बताओ कि जौन सबसे खराब हुए। काहे नाहीं बतावत हो, इतना देर से वही में हियरत हो? अरे बच्चा, ई तू का कहत बाटी? सब कहत है बढ़िया से बढ़िया रिश्ता हेरो, तोहार भतीजी हुए सके तो काहे कहीं कहत है बेकार रिश्ता करो? तोहार भतीजी बहुत होशियार ही, पढ़े लिखे मइयन, खाना पानी सब बनावे जानत ही, सर्व गुण संपन्न ही, तो ओका खातिर बढ़िया रिश्ता हेरित बाटे हम। देखो पंडित जी, हमका दान दहेज नाई दिए के, खाली अपन बिटिया दे के विदा कर दिए बाटे। हमका बढ़िया रिश्ता नाई चाही, लूला लंगड़ा काना खोदर जवन हुए तवन बताओ, हमें खाली बियाह कइके विदा कर दिए के। देखो बच्चा, हमारी काम नाई है कि केहू के जिंदगी खराब कराई, जैसे मनई रहत है वैसे हम रिश्ता हेरित है, समझो कि नाही? भतीजी पढ़ी लिखी समझदार ही, तब तो हमरे लगे बहुत बढ़िया रिश्ता है, कहा तो बताई दे। लेकिन हम लूला लंगड़ा काला पीला लड़का ना बताई देते, इतनी सुंदर तुम्हारी भतीजी है तो हम खराब लड़का ना बताई, समझियो? तुम यहाँ से चला जाओ, समझो? हमका नाई चाही नीक लड़का। हम कही थे हमका बेकार लड़का चाही तो तू अच्छा लड़का ढूंढे के चक्कर में, हाँ? बेकार लड़का हुआ तो बताओ ना, यहाँ से चलता बनो, समझो कि नाही? आज के बाद तोहार जजमानी हमरे घर से खत्म। कही थे रिश्ता बताओ बढ़िया हमका, तो तू आपन झांकत है हर बाहर, कहत है बढ़िया रिश्ता, बढ़िया रिश्ता। ए मेहरारू तो हमका पागल कर दी। मान लियो अब हम बेकार रिश्ता ना बताई तो हमार जजमानी पूरे गांव के चला जाई। बदनामी अलग हुई। और हमरे घर के खर्चा कौन मेर चली, हम कौन मेर आपन लड़िका बच्चा पालब, लाओ बताई दी। तो हमरे लगे रिश्ता है, लंगड़ा बाटे, लाओ उहे बताई दीत बाटे, जजमनियो रहि जाई। वो लड़को पूछत रहा कि कौनो पढ़ी लिखी लड़की हुए तो वही से हमार बाबा शादी कराई दियो, तो कौनो पढ़ी लिखी लंगड़ रहा, ये सगे नहीं करत रही, लाओ बताई दियो है। लंगड़ा खरती लंगड़ी गेरी, तो लाओ यही रिश्ता लगाई दी, का करी। का पंडित जी अपने मने मुनुन मुनुन करे बाट्यो, बतइबो कि नाई कौनो बढ़िया रिश्ता हमका, सबसे बेकार वाला? देखो जजमान, हमरे पास सबसे बेकार घर यक्के बाटे, लड़िका लंगड़ा बाटे, चली जाए तो कहो बताई, चले तो बताओ, लेकिन हमार कौनी ओर बदनामी नाई हुए के चाही। पूरे गाँव में नाम चलत है सब जगह, ठीक? और तू लगे हमरे लंगड़ा लड़िका है, कहो एक साथे रिश्ता पक्का कराई दी है, वो पढ़ा लिखा है, तोहार भतीजी पढ़ी लिखी है। ए पंडित जी, बड़े देर में बतायो, लेकिन बहुत कायदे के रिश्ता बतायो। लंगड़ा लड़िका है ना, हमरे भतीजी के लिए एकदम परफेक्ट है। कौनो दान दहेज तो नाई ले है ना? अरे नाही बच्चा, उन्हें लोग का कुछ नहीं चाहिए, खाली लड़की चाहिए, लड़की पाई जाए, वहीं खुश हो जाइए वही लोग। तुमका हम फोटो वोटो दिखाई दीत बाटे, मन कहा तो सामने से देख लियो और शादी ब्याह कराई दियो, ठीक है? हमका फोटो फाटा का करे का, कौनो मेर का शादी ब्याह हमरे भतीजी के होई जाए बस। चाची हमरी पंडित जी से का बतुआत बाटी कि हमार रिश्ता उश्ता तो नाई लगवावत बाटी, अबही हमका शादी ब्याह नाई करे के रहा, लेकिन तो हमें लागत हमरे चाची वह कुल बात बतुआत बाटी। हम पढ़ लिख के एसडीएम बनबे रहन, अपने महतारी बाप का नाम रोशन करबे रहन, लेकिन लागत बाटे ई कि हमार सपना हमरे चाची पूरा ना हुए देहैं। देखो पंडित जी, हमें लड़का उड़का नाई देखे बाटे, खाली रिश्ता उश्ता तय तमाम करो, ओकरे बाद चट मंगनी पट बियाह कई के विदा कई दियो अपने भतीजी का। हाय रे मरी मैया, ई तो सही में ही चाची हमरे बियाहवा करत ही। हाय रे दादा, अब का होई हो, हमरे चाची तो हमरे साथे बहुत गलत करत ही, बहुत गलत करत ही। कुल उम्मीद पर हमरे चाची पानी फेर देहैं और कुल सपना टूट जाई। अब हम का करी? आज हमरे बेटा के शादी होई, बहुत खुश हन हम, बहुत खुश हन। सासू अम्मा, गोड़ छुई था, हमका आशीर्वाद दियो सासू अम्मा। खुश रहो बिटिया, खुश रहो। हम तो तुमका पतोह नाई बिटिया समझबे बिटिया। अबली भर हमरे एक बिटिया रही, अब दुई ठो होई गए। तो आज के बाद हमार पतोह नाई, बिटिया हो बिटिया। इतनी अच्छी ही सासू अम्मा हमरे, हमका लागत है कि हमरे परिवार तो अच्छा है, खाली यही आदमी हमरे थोड़े लंगड़ है। ए भौजी, तुम कितनी सुंदर हो। हम तो सोचे ना रहन कि हमरे भैया कितना सुंदर मेहरारू मिल जाई, गोल मटोल। भौजी, तुम बहुत सुंदर हो। कौनो फिल्म उलिम में एक्टिंग उक्टिंग करत ही का? नाही बच्ची, ऐसन कौनो बात ना है। बचपने से हम बहुत सुंदर रहन, गोल मटोल रहन। ए अम्मा, परछन उरछन गीत नाई गइबो, भैया शादी कई के आए हैं, चट मंगनी पट बियाह कई लिहू, कम से कम गाए तो लियो। ए बिट्टी, जाए के सुपवा लेके आओ तो परछन गीत शुरू करी। ठीक है अम्मा, तू परछे शुरू करो, हम लेके आई थे सुपवा। घरवा खड़ा रंगे ढंग से, बड़े फैशन से सुघर बन्नी आई है। घरवा खड़ा रंगे ढंग से, बड़े फैशन से सुघर बन्नी आई है। परछन चली है अम्मा सुहागिन, परछन चली है अम्मा सुहागिन। परछ लियो हो बहू बेटे की जोड़ी, परछ लियो हो दुल्हा दुल्हन की जोड़ी। परछन चली है ननदा सुहागन, परछन चली है ननदा सुहागन, परछ लियो हो भैया भाभी की जोड़ी, परछ लियो हो भैया भाभी की जोड़ी। घरवा खड़ा रंगे ढंग से, बड़े फैशन से सुघर बन्नी आई है। ए अम्मा, अब ना गाओ, बहुत गर्मी पड़त बाटे। अब भौजी कह दे चलें अंदर, कितनी गोरी चिट्टी बाटी, करिया हो जइहें घाम में खड़ी होई के। अब ए भैया, बिना नियग लिहा हम अंदर जाए न दियब भौजी का। काहे न बहिनी, तुमका नियग दियब हम। ए भैया, हम नियग बड़कई मोटई ताजा लियबे, जान लिहो। ई ना सोचो कि हम 500 रुपया दई के छुट्टी पाई जाब। अरे काहे न दी बिटिया तुहे नियग, हमार बेटवा कौनो मेर बियाह शादी होई गया तो नियग न दी। ए बहिनी, हट आगे सनी, हमका जाए दे अंदर। जानत ही त हम लंगड़ हयन, गोड़ हमार पिराए लागत है। हाय रे राम, ये तो दादा सुद्धे खड़ो नाई होए पावत है। अब हम का करी हमारे अम्मा, हम सोचे रहन पढ़ लिख के एसडीएम होई जाब, लेकिन जवन मेर शादी बियाह हमार कई दिहिन बाटे कि इनसे कुछ कहत नाई बनत बाटे लंगड़ लड़िका से। ए पतोहिया, चल कमरा में हियन घरे, घाम बहुत तेज बाटे बहिरे। ठीक है सासू अम्मा, चलित बाटे। काव काव हम सोचे रहन, हमार एक्को सपना पूर नाई भा दादा। हम सोचे रहन कि बढ़िया बनबे हम कलेक्टर, आगे पीछे हमरे पुलिस हवलदार घूमिहैं, लेकिन अब चली सुहाग रात मनाई आज हम लंगड़ा पति के साथे अपने। बिल्कुल हमार करम किस्मत फूट गया हमरे चाची के खातिर, हमार चाची हमें बर्बाद कई के धई दी। हे भगवान, काहे हमरे साथे ऐसन कियो, काहे हमरे महतारी बाप का लई गयो अपने साथे, काहे अपने साथे लई गयो भगवान? केतना हमें दुख होवत है दादा, सोचे रहन एसडीएम हुई जाबे, चार मनई हमार नाव करिहैं, लेकिन देखो हमरे साथे काव काव होवत है। अरे अम्मा। खाना वाना खायो कि नाहीं अभी तक? हाँ, खाना वाना तो हम खाइ लिहन, आप खायो कि नाहीं खाना? देखो, खाना वाना तो हम खाइ लिहा हन, अब बहुत थक गए हन, बैठ जाई तोहरे लगे कि नाहीं? ऐसा काहे कहत हो? तोहरे साथे सात फेरा लिहन है, बियाह किहन है, सात वचन दिहन है, तो हमसे पूछे का जरूरत नाहीं है तुहें। आओ बैठो, बैठ सकत हो। भले हम जीवन में कुछ नाहीं कइ पाए, लेकिन अपनी पत्नी के फर्ज जरूर निभाई। तो जब से हम तुमसे शादी किहन है, तब से देखित है उदास हिउ। बताओ कौन दिक्कत है तुमका? लंगड़ा हनी से उदास हिउ तो बताओ का दिक्कत है? का करी, हमरे पास पैसा कौड़ी ज्यादा रहा नाहीं कि यही पाए हम अपने पैर के इलाज नाहीं कराए पाए, लंगड़े रह गए, कम से कम 5 लाख रुपया लागी इलाज में हियन। तू काहे उदास हिउ बताओ तो? तो हमरे महतारी बाप बचपने में मरि गए रहे और उनके सपना रहा कि हम एसडीएम बनि जाई, हमरो सपना रहा बने का, लेकिन हमरे चाची जौन नहीं पढ़ाई लिखाई नाहीं दियत रही हमका, और मारत पीटत रही। कॉलेज के फीस भर दियो, वो नाहीं भरी मैं, एक पाए हम पढ़ लिख नाहीं पाएन, और एक पाए हम पढ़ लिख नाहीं पाएन। अच्छा, ई पाए तू दुखी है, वो तो ठीक बाटे, हम तोहार पति होई ना, तो हम तोहार दुख दर्द दूर करबे, समझियो? जवन होई जाए, चाहे हमका मजदूरी करे के पड़े, लेकिन हम तुमका पढ़ाई लिखाई, ठीक? लेकिन तोहार हालत तो एहमियन नाहीं बा कि हमका पढ़ाई लिखाई कराए पाओ। एक पैर से तू पहले से अपाहिज हो, और तोहार कौनो खास कमाइयो नाहीं है, कैसे हमें पढ़ाई लिखाई कराए पइबो? पैसा कौड़ी बहुत लागत है एसडीएम में, जाने, और पैसा कौड़ी होत तो तू अपन इलाज ना कराए पउते हो। अरे यार, तब्बो 5 लाख का खर्चा रहा हमरे पैर में, लेकिन 2-2.5 लाख रुपया हम ही इंतजाम करे हैं, तो उहे तोहरे पढ़ाई में लगाए देबे, एसडीएम बनि जाबो। यार, मनई यह कहिए कि बेचारा लंगड़ होइके पढ़ाइस लिखाइस है। पैसा कौड़ी तुहे दीत है, ठीक है, जौन धरे हैं, जाके फीस जमा करो, अपन पढ़ाई लिखाई पर ध्यान दियो। बाकी हम मजदूरी वजदूरी कइके कौनो ना कौनो मियर पैसा इकट्ठा कइ लेबे। ओकरे बाद में जब होइ जाए तो मन कही तो हमार इलाज उलाज कराए दिहू, नहीं ओकरे बाद कौनो बात नाई बाटे, जैसे हम वैसे रहब। ए, तू ऐसन काहे कहत बाटे? पढ़ाई लिखाई तो होइ जाई, लेकिन तू अपने गोड़ के इलाज कराओ, जाने? पैर के इलाज के लिए 2.5 लाख इकट्ठा होइ गया है, 2.5 लाख और इकट्ठा होइ जाई, ठीक? अरे यार, पढ़ाई लिखाई के उम्र हुअत है, हमरे अभी टाइम है, बाद में कराई लेबे। पढ़ाई लिखाई एक ठो उम्र हुअत है, निकल जाई तब पछताई होइ जाई। तोहार पूरा साथ दीत है, पैसा दीत है, जाओ अपने कॉलेज में जमा कराओ, ओकरे बाद में हियन अपन पढ़ाई लिखाई शुरू करो, ठीक है? अब तुमका हम ही एसडीएम बनत देखा चाहित है, एसडीएम। अच्छा ठीक है, जब तू इतना कहत हो तो हम आज के बाद पढ़ाई लिखाई शुरू कर दीत है, ठीक है? भगवान, हम तो बहुत गलत इनके बारे में सोचत रहन कि हमार आदमी लंगड़ है, हमका कमाए न खवाए पाई, लेकिन ये तो बहुत अच्छा बाटे। अरे, ये तो हमें पढ़ावे लिखावे के बारे में सोचत बाटे। हे भगवान, जौन हम इनके बारे में गलत सोचत रहन, ओकरे लिए हमें माफ कर दियो। हे भगवान, इनका हम पैसा ही बर्बाद ना होए दी, हमार पढ़ाई लिखाई में पूरा ध्यान देवायो भगवान। जब तक एसडीएम बन न जाबे, तब तक पीछे ना हटबे, चाहे जौन होइ जाए। तैयारी हम आपन पूरा कई भएन बाटे, एकदम फर्स्ट क्लास पूरी तैयारी है हमार। अब देखी तो कैसे फेल होई थे हम एसडीएम के पेपर में। अब देखो कवन हमें रोक सकत है एसडीएम बने से। हाँ। ए, देखो हमार पतोहिया बड़ा मेहनत किया है, हमें लागत है एसडीएम होई जाई। एसडीएम होई जाई तो हमरे बेटवा के नाम हुई, हमरे पतोहियो के नाम हुई। सब जने दूर दूर से देखे हैं कि हे देखो एसडीएम के घर हुआ, एसडीएम का। पतोहिया रे, ए पतोहिया। हाँ सासू अम्मा, बोलो। ले पतोहिया, हम सिल पहियन काजू, बादाम, मुनक्का कुल कूट कूट के ना बनाए बाटे तुहे खरती। बढ़िया फटका पी लेबो ना, तोहार दिमाग और तेज चले लागी, कंप्यूटर से भी तेज। ए पी पतोहिया, पी हमार, ठीक? अब तुमका केहू नहीं रोक सकत है एसडीएम बने से, ठीक है? ले पतोहिया पी। ए अम्मा, काहे के इतना परेशान हुआ थी सासू अम्मा? हम अपने उठ के पी लेते हैं, कवन जरूरी रहा लगे लेके आवे का? ए सासू अम्मा इतना नीक ही कि का बताई। अरे दुलहिन, तू तो नीक है, हमार लंगड़ बेटवा रहा, तू शादी कइ लिहू से, तो तुमसे नीक के बाटे हमरे लिए, हाँ? देखो एसडीएम होई जाबो तो नाव होई पूरे जिला भर में कि देखो एसडीएम का बूढ़ा हुआ, एसडीएम का घर हुआ, एसडीएम के मर्द हुआ। हाँ अम्मा, वो तो है ये है, लाओ सासू अम्मा पी, हमार ई दिमकवा एकदम से नहीं बैठ ही गया है। लाओ, काजू बादाम का बहुत जरूरत रहा हमें, लाओ हम पी सासू अम्मा, लाओ। हाँ ले पतोहिया, पी ले, पी ले। बहुत बढ़िया बना रहा सासू अम्मा, मजा आई गया पी के, कितना टेस्टी बनाए रहे। अरे पतोहिया, तुम्हें खातिर एकदम स्पेशल बनाए रहे तो टेस्टी ना रही। लियो, हेलो, पैसा लाए आनु, जौन तुहे काम रहा पेपर में बैठे खातिर, लियो। अरे बेटवा, ले आयो पैसा, कहाँ से लेके आयो बेटवा? अरे अम्मा, वका कुल ना पूछो, हेलो, काल हमरे मलकिन का पेपर है ना, तो वहाँ पैसा लागी, तो लियो, दे दियो। ले हमार बच्चा, हमार बेटवा भले एक गोड़ से लंगड़ रहा, लेकिन तोरे पेपर खातिर पैसा का इंतजाम कइ लावा। हमार बच्चा देखियो, ध्यान रखियो कि पेपर बहुत संभाल के दियो, नहीं हमरे लोग कही सारा पैसा खर्च हो जाई और बड़ी बदनामी होई यार, बाहर सब पैर मान टूटी जाई। ए सासू अम्मा, हम तोहरे लोग के सपना ना टूटे देब। काहे का कि हमरे अम्मा बाबू के बाद अगर केउ मोहान है तो तोहरे ही लोग मोहान है। हमरे चाची चाचा तो तनिको नाहीं हमें मोहात रहे। चाहे जवन होइ जाए सासू अम्मा, लेकिन हम एसडीएम बनिके रहबे, बनिके। हमार बच्चा रोवा नाई जात है, रोवा नाई जात है। देखो पढ़ाई लिखाई सब भुलाए जाबो हमार बच्चा। हमार बच्चा अपने पेपर के तैयारी करो, बिहान तुम्हें एसडीएम के पेपर दिए जाए के, ठीक है? ठीक है सासू अम्मा, ठीक है। इतनी देर होइ गया भाई, आइन नाई, कहत रहिन 12 बजे तक अनाउंस होइ जाई, के के पास भवा, के के नाई पास भवा। रिजल्ट अबहीं नाई निकरा भला। अरे मलकिन गइन पेपर दिए थे, अभी तक नाई आइन, पता नहीं कहाँ रहि गई, पता नहीं पास भइन कि नाई भइन, इतना पैसो कौड़ी खर्च कइ दिहन। का बेटवा टुकुर टुकुर ताकत बाटे? अब हमका तो लागत है तोहार मलकिन एसडीएम बन के लौटी हैं। हाँ अम्मा, हमहू लागत है कि हमरे मलकिन अब एसडीएम बन के लौटी हैं, लेकिन अम्मा कब अइहैं? हम देखा चाहित है एसडीएम कवन मेर रहत ही। अरे ई केहू आइ गवा टोपी ओपी लगाए के? ई तो हमका हमरी पतोहिया दिखाई परत ही। ए, पतोहिए निहायत नाई ही अम्मा, तोहार पतोहिए हुए, चीन्ह नाई पावत हियो। अम्मा हमका आशीर्वाद दियो, गोड़ धरित है। खुश रहो हमार बच्चा, खुश रहो, सदा सुहागन रहो, अपने पोस्ट पर रहो। ए पति देव, तुहूँ आशीर्वाद दियो, नाहीं तो आज तोहरे सबका साथ ना होत ना तो ये पोस्ट पर हम ना पहुँच पउते, सब तोहरन सबका उपकार हुए। अरे हमार आशीर्वाद तो तोहरे साथे हमेशा रही, बस तू इतना मेहनत किहू, पढ़ियो लिखियो ना, हमार करेजा 54 के जगह 56 इंच के होइ गया है अब, 56। हाँ पतोहिया, हमरो करेजा अब एकदम गदगद होइ गया। एसडीएम के कुर्सी पर बैठ गए हो, तोहर जिला भरे में नाव चली, जिला भरे महियन। ए सासू अम्मा, आज तोहरे सब ना होते हो ना, तो हम कब्बो ना बन पउते न एसडीएम। सब तोहरे सबके उपकार से बनन है। हाँ, हम अपने घरे जाबे, अपने चाची चाचा सबका देखइबे कि देखो भले हमार लंगड़े लड़का शादी कराए रहू, सोचत रहू कुछ ना कराए पइहें, लेकिन देखो पढ़ाई लिखाई के हमें एसडीएम वो बनाए दिहिन। चली जायु यार, चली जायु, देखा जायु अपने घरहू वालेन का। हाँ, हाँ, बादिये में जाबे, पहले हमार सैलरी वैलरी मिले, तोहरे पैर के इलाज कराई, ओकरे बाद तब जाबे अपने चाची का देखावे। हाँ, अपने ऊपर इतना जुलम करत रहिन ना, अब देखो हम एसडीएम बनी गए ना है, अब बतइबे उनहू के हम। और पूरा जायदादो हड़प लिहिन, ओकरे बाद हम पढ़ाइबो लिखाइब ना किहिन। देखा गे भैया बाबू लोग, अगर गुण हुआ था मनई के अंदर, तो उ चाहे जहाँ निखरी जात है। देखो हमार पतोह एसडीएम बनी गए, भले ओकरे चाची इतना अत्याचार ओकरे ऊपर करे रही। बेटा वो एक गोड़ से लंगड़ रहा, लेकिन तो 2.5 लाख धरे रहा और मेहनत मजूरी कइके हमरे पतोहे कहियन एसडीएम बनाए छोड़िस। कोनो चीज नामुमकिन नाहीं होत है, अगर मेहनत करबो तो, अगर मन लगाए के करबो काम तो जरूर सफल होबो। स्टोरी से यह सीख मिलत है कि मेहनत से कब्बो पीछे ना हटो, मेहनत हमेशा करे के चाहिए। आप लोग का स्टोरी अच्छा लाग होई तो कमेंट करके बताई दिहो जरूर और लाइक कर दिहो, और चैनल को सब्सक्राइब ना करे होई भैया बहिनी लोग तो कर दिया जाए तुरंत। हमरे चैनल के नाम याद करे रह जाई भैया बहिनी लोग, आराध्या कार्टून 9161। अगले वीडियो के लिए टाटा बाय बाय।